हैं? जीजा हो। अरे, हम अकेले ही आवत रहे। हैं? लेकिन बड़ी संकही बाटे, पिछियाए आई। आज मत जाता ना, आज रहा ही हमरे ही। तोहरे लगा सोई जाए, बोलाऊ बतियाए नहीं दे। रुके कौनो मतलब ना, निकाल दे ने। कतहूँ गई रहे, तेकरे बाद ने अपने अगर महतारी किहाँ गई रहे, आई घरे, वही घरे। अच्छा। ते ने हम चोरी सब भाई। चल, ठीक ठीक बा। और साढ़ू डोला रहे तो बताऊ। चलो, हम फोन करब। हाँ। पता न कहाँ हुआ, एक टाकी खाए के थुथुर के निकल जइहीं घूमे। अब जिए काम हमरे छियारी 72 काम हमरे जिए छोड़ जइहीं। इनका का करे के बा? चली हलोरी, ओसाई, ए बहिनी कुटौबो करी, थुथुरे बिना आई जइहीं। ए तेरे मनसेधू की, वे चढ़ाई लेही जींस, एक टाठी थुथुरी लेही। हेलो। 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 हाँ जीजा। और सढ़ुआइन, का हाल बा? अरे, अरे, बड़े दिन बाद फोन लगा, एकदम बढ़िया बाटे है। और एकदम बाटू खुश ने? अब तोहार फोन आज खुश होइ गई, अब तक बड़बड़ाती त रहे ही घर में। अरे बा, बैठवाइन, कुछ काम धंधा करता हो? ए जीजा, कुछ मत पूछा, काम तो बहुत करत बाटी है। अरे तोहरे हियाँ हम अवइया रहे आज। अरे बाप रे, का बात करत हा? बड़ी खुश हो सढ़ुआइन। अब तोहई सुनहे आवे के खुश न होबई, अब तो चाहे हमका चार काम और पड़े तब हम कइ देबई। अरे तोहार कोयल जैसे कहतन बोलिए ना, बड़ा हमका निक लागत हो। हाँ, आवत हा जीजा उ आज? अरे तू बोलउबू काहे, हम न आउब। ए, उ त हम खुदे कब से परेशान रहे हैं। अरे एक दाँय बोलाए के त देखा, कब हम मनाउ ना छू तू। आवा कहत ही। अरे तब तो हम अउते ही यही, लेकिन जवन एक मिली बाटे पिछियाए लेत है। अच्छा, अच्छा, उ दीदी। हाँ हो। एक काम करा। बतावा। कोनो दिमाग लगाए के ना, उनका मत लिए का, ना के ले आवा। अरे, वो शंकाई जाए, कोई का होई ही, सढ़ुआइन इनकी है। अच्छा, लिया आवा। ठीक है, हम लियाई के आवत ही। चला, ठीक है, लिया आवा। तो रखत ही सढ़ुआइन। हाँ, हाँ, जीजा, ठीक है, रखा है, आवा। हाँ, नाश्ता पानी बनाए रहू, आवत ही। अरे, कुछ कहबे मत कर, हम का का बनाए देब, इतना खुश बाटे खुदे हम। सही है हो, तो हमका कहू के नाहीं पड़तई। चला, ठीक है, आवत ही। ठीक, ठीक। अरे जा, हमार जीजा आवत है। का बात है, बहुत दिन बाद लौटे हैं। का का बनाई उनका बिना? बहुत आइटम बनाए अपने जीजा के हम, बनाए दी हम। और बहुत खुशी आज हम बाटी, हमार जीजा आवत है, बड़े दिन बाद लौटे हैं। अरे, एक चक्कर छोड़ा। अरे, नहीं, बोलियाए देखे, कहीं देखा, हम गंधवाए बाटे। फटाफट खाइए, हल्दी, हल्दी, का को बनाई तो सब्जी ले पावत हैं तो। जानकी? आइडिया? अरे, का भरे? हमार जीजा आवत है। तो बड़ी, तोर जीजा आवत है तो बहुत खुश होते हैं। काहे खुश ना होई का? ढेर की तरह दिमाग जिन लगावा। अरे, हमार जीजा आवत है, जा कुछ मुर्गा सुर्गा लेके आवा। हमारे पास पैसा ना दे, फालतू वाली बात जिन करा। देखा तो ये ढंग के मुर्गा लेके आवा। बताई, हम पैसा रखे बाटी। एक ही नहीं पैसा रहा? हाँ, हम रखे हैं ना। तू जा लेके आ मुर्गा सुर्गा फट से। हम न देवे। देखा, हमार जीजा आवत है ना। जीजा आवत हैं, तोहार हुआँ ओथा लइके आवत हैं का? ए, हमार जीजा बहुत दिन बाद लौटे हैं, तू समझा करा बतिया थोड़ से। हम ना जाबे, तोहका 20 दाईं कहि दे, मूड नाहीं सही, तो बेफालतू बात जिन करे। हम कर ली व्यवस्था, तू जा, रह जा। हमार जीजा आवत है, इनका मुड़े हारे एकदम भर जाता है गुस्सा से, बड़ा है। जे ते घरे जे। हाँ, हम कर ली ना, हमार जीजा आवत है, वही का करे बाटे है। अबे फोन लगाई नहीं आज, आज नहीं मरखनी। कैसे नहीं आज, बम बड़ा है। बड़ी खुशी भाई, यो जीजा आवत हैं। जब एकर जीजा फोन करत हिन, तभी खुशी रहत। कहूँ सड़ुआ सड़ुआ का फंसाए त नाहीं बाटे। काहे मर खुशी रहत, हम समझे न पावत है यार एका। जानकी? का हो? 12 मेल मोहजिन बनवा। का है? पगले रहिएगा। पागल नाहीं, आज हम खुशी मारी पागल भई आज हम। अरे हम खूब समझते हैं। जानते हैं। सुना, सुना, सुना। हाँ, हम जान के बोल दी, बोल दी, हम जान के। चल, चलिए, आओ तुम लोग। हमरे पास पैसा नहीं बाटे हैं, और कमाई कमाई ना दें। तब का बोलाया हमको तू? वो आवतन ससुर तुमका लिया जा मुर्गा खियाओ। तू तो कहा ना, हम कहता हमको बोला लिया, हम घरे में रहता ही है। जा तू, हम कह लिया, हम व्यवस्था खुद अपने जीजा भी समझा, आई है। हाँ, हाँ, अरे काहे ना, व्यवस्था सब होइन जाए, आवत हैं ससुर ना, कह ले। बताई तो का भाई। आओ गायत्री। हाँ, का करते हो? ये पानी भरत है। का करो, खाना बनाओ जाता हो का? हाँ, ले जाते तो खाना वाना कुछ बनाई ले। ये हमारे कोई हुआँ सढ़ुआने जाए के मन कहत रहा। सढ़ुआने जाए के मन कहत रहा? हाँ, अरे तोहरे दीदी की। वो काहे के? अरे ऐसे फालतू में घूमत रहे, हम कहे जाए घूमनी आई क्या? बड़ा सढ़ुआने पहुँचे रहे, सढ़ुआने का पावत है? ला, फिर शंका आनू। का शंका आने? अरे चला जाए, हाल समाचार लेते आई, मजे के दिन होई गवा गए। अबे तो गा रहा, फिर जाए के मन करे लगा। कहाँ गा रहे, 5-6 महीना होई गवा, कहत हूँ गा रहे, गा रहे। अबे घूम, घूम, घूम फेर जात है। अब पता नहीं का सढ़ुआने रखा रहा, तो वही जात पहुँचा रहा सढ़ुआने। अरे मान सम्मान देत ही, चला जाई थे। चला तू, हमहू चलब। चला। अगर इन्हें जाते तो बहुत बढ़िया रहते। का बरबरात है? बरबरात है कहा? चला। बरबरात ना यही। कहत ही का करबू, आखिर घर कमवा के देखे? तू जात है सढ़ुआने घूमे, तो हमहू जाते अपने बहिनी खिए घूमे। और घर के देखे कमवा? घर आओ तो कमवा कर लेबे, चला। अरे भैया, घरा का केहू आए चोरे कूद जाई तब? ना चोर कूदे, चला। तू चलबा तो हमहू चलब। रहा दे तू, हमका जाए दे तू। हमहू चलब ना। जा तो 1 घंटा में टहर के चला भाई। 1 घंटा में जाबा तो हमहू 2 घंटा में टहर के आउब ना, हमहू अपने बहिनी से मिल लेबे। चला। आखिर देखा तो कुल धनवा उनवा पीटे के बाटई, तोहू चली चलबू तो के पीटे एका। धनवा उनवा आउ काल पीटब। तू चलत है, हमहू चलब बहिनी बड़ी जिद्दी मेहरारू बे। हाँ, हम चलब तो चलब बहिनी के। अरे देखा तहु गोरू बछरू वैसे पड़ा है, खियावे पियावे के बे। अरे रान पड़ोसी सहेज देते हैं, हमार गोरू बछरू खियाए दे। हम जाते ही 1 घंटा में ना लौट चलाऊ बे। तो हमें लिया जम कब होबा? इनका लिया जाए नहीं पड़े। चल अच्छा। चला। चला तैयार हो। ले। अरे, तो मैं कपड़ा वपड़ा कुछ भरा है कि नहीं? भर उर के रखे है। देखा, भर उर तैयार करे है। अब जानत रहे तू जाब ना। बहुत सढ़ुआने घूमे के तहार मन कहत रहत है। अरे, सढ़ुआइन नहीं, समझा करा। इतना मान सम्मान। ता सढ़ुआइन हमार बहिन है। चला। अब लग मन नाई भवा चले के। एक पकड़ा। जब हम जाए लागब तबे पीछे लटक जाबू। चल। पीछे ना लटकी का, आगे लटकी का? अरे भैया, मेहरारू हऊ, अब का बताई तोहई हम। ए उबू। आवत तो है ना। गोड़े में जात बान्हे अहू, चलत हऊ बहिनी अहू रे। जात ना बान्हे। बड़ी खुश भई अहू बहिनी अहू रे जाए भी दे। ना घोड़ा से लिया चलत है। काहे? मेकअप खराब होइ गया बा का घामे में? नहीं, मेकअप ना खराब हुआ। नहीं। अरे संकहा, तोहका जे ना जाने। समझू? आवा, भैया, आवा। आवत तो है। अरे तो सढ़ुआने चलत ही, मजाक बात है। मजाक बात है कि मैं घेराज में से पका। सढ़ुआइन हमार पकौड़ी बनाए हो, ठंडान जात होए तोरे चक्कर में। हाँ, ठंडा जो जाम होए, बोले गिर पर ना। अब ले हम पहुँच गए हो सढ़ुआने। जीजा आवत है, हगड़ी बिछाई के कथा रहा, फटाक से। अरे, बड़ी खुशी बाटे ई। एकर जीजा आवत न, ऐसे लागे कौनो प्रधानमंत्री आवत बे। मर खटिए मचिए यहाँ कैद कसरी गुदरी करत बे। आज तोहार सारा चौचाल देखब हम। जितनी खुशी हऊ ने, आज तोहार पता चले। बिछाई दे। आवत है ना। गिर जाते हैं हल्दी हल्दी में। पता न कहाँ पहुँचे बड़े, फोन आएगा बेचारे को तो। बिछा दी हल्दी से। आवा जीजा, कब आऊबा? अरे, और हो सढ़ुआइन? आई गिरे मरी जे। का हाल बा? अरे, पहले तोहई हम देखत रहे कब से। कब्बे देखत रहो? अरे, हम जानत रहे, हमरो मन नाहीं लागत रहे रास्ता में। पहले से जानत रहो का बिछाओ छाए दे? नहीं, नहीं। हाँ, तो केकर बिछाओ है? अरे, एकरे शंका ही रहत, जनतू ना। कोनो शंका बाटी बहुत। और हो सढ़ुआइन, का हाल बा? बढ़िया बाटी। बाटू ठीक ठाक ना? हाँ, हाँ, एकदम। अच्छा, ये बतावा, तो का सटी जाता हो? और साढ़ू जा। भैया, और भैया साढ़ू भाई, का हाल बा? ठीक बा। ठीक बाटे ने? रुका जीजा, हम देते तोहका कुर्सी। आओ, हम देते, बैठा। हाँ, हाँ, बैठे, बैठे। और कैसे हा? और सब बढ़िया बाटे। अबला वहाँ तब की जात रहो भाई, हमारे ऊपर का मुड़ो पे का? हाँ, वो देखा, देखा हुए। कौन हाल चाल, तोसे हाल चाल नहीं, नहीं, नहीं। तो आए नहीं तो पूछ ला, हम उनसे बतिया लेत है। नहीं, नहीं, अब बैठा बाटी कहीं तब की नहीं। इनकर चलता, इनकी हार चुका है भाई, इनकी हार चुका है। का भाई? अरे बस, ये बताउबा भाई, बस ये। इनसे हम एकदम हार चुका है। अरे साढ़ू भाई बतावा। अरे इतना गरम बा, देखत नहीं फालतू बात जिन बोलता है। देखत जीजा हम का करे हैं? ए सढ़ुआइन, हमसे कुछ करबो तो नाई के। बस तोसी हारा है। भैया तोहरे हियाँ आए, तोका नेवर लागत अरे का? साढ़ू तोहका नाई कहत, हम एका कहत है। नाई भाई, हमका तो लागत है नेवर लागत। नहीं हो, ऐसन कौनो बात नहीं राजू। अरे सढ़ुआइन है, हंसी मजाक करी लेत का है? अरे काम धंधा वाली बात है, मान सकती। अच्छा भाई, हम कहीं शंका तो है भाई। नहीं, ऐसन कौनो बात नहीं। और दीदी, धान कट गई बा? हाँ, धान दुआर गिराए। इनसे पूछे कितना काटे हैं, इनसे पूछे। धान पिटाई उटाई के कि नहीं? काम करे के परत है ना, तो ओला रह जाए। बस, अबे हलोड़ते रहे हैं, यह है। अपने घूमत रहे कब से? अरे हाँ, हम देखत हैं। नहीं। अगर मनई नहीं करे होत भाई ने, तो हमार धान खेते में पड़ा रह जात। जना मनई को करे रे, इतना धान उन पीट के धरे ही, है ना? हमरे एको मनई नहीं करे हन। तोहरे ओरी मनई मिल जात हन भाई। अरे भाई, नाहीं मिलत रहे, मजबूरन कहूँ से हम गए हैं, ढूंढ के लियाए मनई। और सढ़ुआइन? हमहू काटे अरे, अरे, अरे। अरे, जे सढ़ुआइन तू झूठे काटत हूँ, परेशान हूँ, पता समझ में नाहीं आवत बाटे। का है? ऊपर चढ़ जा ना, मुड़ो बैठ जा। इतना जगह ठीक है, हमारा आँख ना फूटी समझू। देखा, देखा। अरे सढ़ुआइन नहीं। जेते पानी ले। अरे ठीक है। सढ़ुआइन तोहार छाती का फाटत बाटे। हमार छाती काहे फाटे? जेते पानी ले दे। जय जी, जो पानी तो कर लेते। आई यहू हमार रखवारी करे तू। रखवारी ना करे, अपने बहिनी से बतियाए, हमार बहिन खुदे तोहरे मुड़े पर अरे बैठ तू सढ़ुआइन, पारी फारी छोड़ा, इतना दिन बाद आई यही। बाद पियाऊ पानी समझू। चल। अरे बैठे तो हाँ, गया था परेशान। पानी लिया के। अरे सढ़ुआइन है, बस बतियाए देता साढ़ू भाई। का करबा, और बाकी ठीक ठाक है सढ़ुआइन? हमार सुखी बा। जा थे जीजा। उनका पियास ना अरे बैठे सढ़ुआइन तो हाँ, झूठे। अरे साढ़ू पानी लिया तो काफी देर से, अब है तो ओकर सब जाओ टाइम हो जाए ना। अब भाई 5 मिनट ना बतियाने करे बाद तब से भगी जात है तो हाँ। झूठ है तू। जी बतिया देते थे, लौटे हैं तो हाँ, आई है झूठ है। अब वही तो हमहू कहत है। अबे नहीं रस्तों में पानी पी के हम आए हैं। बतिया। तब एक गगला पानी पी के आन है। बातें एकदम ठीक ठाक नहीं? पेटवा में हिलल बा। सढ़ुआइन एकदम गोरान जाता है। एक का कहा था, हाँ? अरे, अरे। और ए? फोन कर दो भाई जीजा। ए? हाँ। समझ में नहीं आवत। जल्दी भर लीजिए। अरे। ना, तू चढ़ के बैठ जा। कहाँ चढ़? पगली, कहाँ दिखत है? नहीं पगला है हमेशा। अब भाई सरक गऊ तो का तू ये रहा के ढेर समझावत है। कल ये कहत हो। इनका से नेवरा ले आगे देखा हम आउब ना सढ़ुआइन। हाँ, जनबा अरे, नहीं। तू ना जानत है भाई के रे। साढ़ू भैया का तोहके नेवर लागत होई ते कौनो बात नहीं, हम ना आउब भाई। अरे, हमके पानी लेत आवे पी ले। यही बदे कहा भाई, भाई, कहा था, हम टगरवा पी के आए हैं ना, तो उनके पानी में खुदा ही हिलत पेटवा में। ए, पियासा ही नहीं लगे भाई, तो का पानी पिए? अपने दुआरे आए के बाद फर्ज बनत जाना, जे पानी पी के। जा, अच्छा सढ़ुआइन जा लेते अब, जा। अब थे जीजा, हाँ। पानी ले। पानी लेता, दानो लेता हूँ। इतनी निक हमार सढ़ुआइन बाटिन, बहुत मान जान रखत हैं भाई साढ़ू भाई। हाँ। ओसे रिश्ता ऐसे नहीं होई चाहिए, हाँ, नहीं? एकदम सही बात। हाँ, सही बाटे। अब भैया ठीक बा? हाँ, सब बढ़िया बाटे। चलो, ठीक रहे चाहिए। देखो, कितना मान जान रखा थी, तबे हम ये बहरान रही थे। हाँ, तो तू आए के रोजे ही रहा करे ले ना, डेरा डाल ले ना ही। अरे डेरा का, इतना देखू तोहरे सामने में कितना मान जान रखा था ही। हाँ, सही है। अबे देखा, मारे के नाश्ता पानी कुल तैयार किए हुए हमारे सढ़ुआइन। हाँ, चला, अब चल बक ना घरे। अच्छा, जहाँ मान सम्मान मिले थे, हाँ। मने उही आवत है ने। हाँ, तो यहीं पर रहा ना तू। 4 बजे ना आई सढ़ुआने हम। तो हाँ, आवा सढ़ुआने। आवे बिन मना ना करत ही। अरे, तो आवे भी तो मना ना करत, तो कुल कहीं आवत हो। ना। का घरे चली? कचुम्मर निकाली हम। कचुम्मर का निकालबू? बर्दाश्त करत ही, बस इतने। अरे, तोहरे समनवा तो बैठी यहीं, हंसत बोलत ही। अरे, तो ऐसे सटाई सटाई बैठावत है, तो बोलब ना। अरे, का भवा छोटवार सढ़ुआइन ही। तो छोटवार सढ़ुआइन तो सर पे बैठा के रखा। अरे, सरे न बैठ जाए तो कौन दिक्कत बाटे? ना तो मौर बांध ला उनका बैठा के। इतना बेचारी हमसे दुलरात है। दुलरात है। शुरुआ से कहत है, हमार से बियाह भवा, ओकरे बादे से दुलरात है, कवन दिक्कत बा? ये देखो, भैया खाई वही है। ये बड़ी बाल हो गए हमार जीजा। ए, का हो? ढेर खुशी नहीं बाटे तू। हाँ? जीजा इन खुशी ना होई का? मतलब ढेर खुशी दिखाते हैं। चुप रहा, सीधे जा, पानी पी ले। तोका बताई। जा पानी दे। ढेर खुशी बाटू ना, तोहार खुशी में सारी सारी। हटा दे। बेफालतू बोले जिन तई। अब मूड जिन गरम करे हमार। राय दे, सोचा तो सर पर चढ़ा के बैठा ले ना। जीजा ला पानी पी ले। राज के सेवा का कही देहिन ने, तू तो हमार दिमाग खराब कर डाए अब। जीजा ला पानी पी ले, पानी। हाँ, समोसा खा, अरे, समोसा। हमार सड़ुआइन, तू इतना मयात हो। ना हो तो तबे तो हम बस उतर जा, तब बैठा। नंबर चले बा? तले ही अपने हाथे से। किया बा? ना, हाथ से ना, गोड़ से तल जात है। सड़ुआइन मरचुआ बड़ा तीत बाटे, हमरे बड़ी खांसी आवेला। मत खा, मत खा। मरचुआ जे अच्छा तीत खाए, मने मीठ मीठ बोल सका। तब का, यही भी तो तोका बिन मरचा लिया तल के। हाँ, खाए ले, खाए ले। चला, घरे तो मुझे मरचा खा तू लागत है। हम बहुत मरचा खाई जी। दो खाए काहे न देते रे, बरबर लगाए। अरे खा तही साढ़ू भाई। खा तही। अरे खा भी बकर बकर लगाए बाटे। अबे घर में छानू का? हाँ, खा जीजा, खा ले, बहुत पसीना तोहरे। हाँ। इन्हें तो बोरा दू ठी पोंछी ले। गरमात बाटे साढ़ू भाई। देखा कुछ लगत नाहीं मुहना में? नहीं। बोरा ना रजाई ले, तब पोंछ ले। जितनी सेवा करत, उतना तू करत होबू। समझू? तब हम तहार ना करी थे। हमार सड़ुआइन देखा, समोसा बनाए हिन। अरे का है? और टिकिया छान के ले आवत हिन, अब संझा के मुर्गा बनाई हिन। अरे बहुत कुछ बनाए हिन की। जल्दी जल्दी खा लीजिए। अबे और बाटी घर में रखी थी। अलग बैठी हिन। जाना साढ़ू भाई। क्यों बनाए अबे थे? और जा खाई ले। साढ़ू भाई। ये मरचबा खाए ले, खांसी आवे ले हो। अरे हाँ। जीजा आराम से नहीं खा। खाते खाते हैं ना। आराम से खात है सड़ुआइन। तू खाना खा मत, लेकिन तो बहरे टहरत है तो हम समझा। अरे हाँ, तो खाए काहे ना देते? हमका तकलीफ होता है, काहे इतना चिल्लाते थे? काहे इतना चिल्लाते? खांसी आवत है, कहा थे। तो खांसी उनके आवत बने। जना हमरे हुआ आवत है। तोरे आवत है? अब का दिक्कत हो ना। खाए ले। नहीं खाए ले। दरअसल मरचवा तीत बताई, हम घरे चलब तब। ई जाना है, साढ़ू भाई। हाँ, सुनो। छोट के रही तब सबका मानत जानत रही जाना है। अच्छा, ऐसे ना है साढ़ू भाई, हमहू चल रही अपने घरे जाना। नहीं, नहीं, खाए ले, समोसा लिए बाटे। नाही, बहुत खाए ले, नहीं, नहीं, खाए ले। अबे बनाए बाटे, पता न का का है, बनाए जीजा रहता ना। नाही, साढ़ू भाई चली घरे। जानता हूँ भैंस भैंस बांधे ले, हम तो बड़ी खुशी मेरे का तू रहबा मैं ही है। साढ़ू भाई मरचा लग गवा मजे के तेज, जानू। अब खांसी आवे लगा। करेजा में तो नाही लगे? नाही साढ़ू भाई। हम सोचे करेजा में मरचा तीत रहा, हाँ। तीत खाई तो नाही। अरे उतना जानते। तो चली, घर चलबू? सड़ुआने खाते खाए ना, का करी? मरचो जाई करेजो में लग गई। रुक जाई का सड़ुआइन आज? करेजो ना, उनके दिलम लग गई। आज मत जा, आज मत जा। लेकिन ये रहाई दे ने। जीजा हो। अरे हम अकेले ही आवत रहे। हैं? लेकिन बड़ी संकही बाटे, पिछियाए आई। आज मत जाता ना, आज रहा ही हमरे ही। तोहरे लगा सोई जाए। बोलाऊ बतिया नहीं दे। रुके कौनो मतलब ना, निकाल दे ने। कतहूँ गई रहे, तेकरे बाद ने अपने अगर महतारी खिया गई रहे। आई रे, वही रे। अच्छा। ते ने हम चोरी सब भाई। चल, ठीक ठीक बा। और साढ़ू डोलर है तो बताऊ। चलो, हम फोन करब। हाँ। तू सुसात है रे? हाँ? कहाँ खुफजात है? का चफनी जात है? कहाँ चफनी है? काहे लगे देखा था बर्रई ने भनभनात है। का दीदी, ये ब्लूटूथ का बनावत रहे, समझू ऐसे पता कैसे होई। अरे, तो पुराने मिस्त्री है। टेढ़ होई गिरे, ओकर हंसा काई गिरे, ओकर हाँ, हाँ। ऐसा ना है ने? हाँ। अब चलब घरे। चलो, ठीक रहता। जानू? चल रही ने? चल। चलो, आओ हाँ, चली। चला, घरे तो बताई तो का। हम जाए बिन ना कहबे। अरे चल, तू झूठे, तू हमका डाहत रहत हो। चला। चला। और पानी पी ले। हाँ, पी ले, पी ले। अरे बैठ के पी ले साढ़ू। अरे जाओ तही, पी ले, तही पी ले। भैया साढ़ू, आया ना? हाँ, हाँ। आया हमरे ये बराबर तोहर सेवा करा। ठीक, ठीक। हाँ, पी ले, पी ले, जल्दी चला। हम आओ। हाँ, तू आओ ने। हाँ, हम आओ। चलो, इनका खाबू? मुर्गा। मुर्गा खाबू? हाँ, मुर्गा। अरे, तोका हम मुर्गा, मछली कुल खियाओ। ठीक है। तू आवत है? हाँ। मुर्गा ना, हमरा खिया मुर्गी बनत है। साढ़ू भाई, लिया के आया ने? हाँ, चलो ठीक है। ठीक है। चलो। लिया के आया ना, तो हम कौनो दिन आऊ भाई। अच्छा, ला बेगी टांग ले, तब चलबा कैसे? हाँ, हाँ, चला, आओ चल। चल दे भैया, साढ़ू भाई। अच्छा, राम राम। अरे चल तू ने। हाँ, चलत ही। का लखत है टुकुर टुकुर? अरे कुछ नाहीं हो। हाँ, आवा। कुछ कुछ और लखत रहा हो रही है। अरे चला। हाँ, चली जाए। चली सथवा। अबे टाटा करत हो। का है? अरे बोले थी निको वक्त। जीजा आइ गए, इनके जीजा आए रहे ससुर। जे चली जे, कहे ना जाते हैं। जीजा देखे गरम में नहाने थे। चल, तन ले आई के। चल, तन ले आई के। एक गिलास पानी दे के तो वह, सही पिरात, वो पिरात है। कब मारा था ना भाई के? मारत हैं तो का? लिया गजब समोसा खियाई दू भाई। कबो पानी दे ढंग से। जितनी नाकी से तोका हम ही जानते। अरे ससुर उनका समोसा खियावत रहे। जरा सारे आवा। सारे नहीं रिश्ता तोड़ दे। साढ़ू सढ़ुआइन वाला। कहाँ चली अब उधर? अबे वैसे मूड खराब। भागिन जाओ। ये साढ़ू सढ़ुआइन सब मूड खराब।